कुपथ कुतर्क कुचाल कल, कपट दंभ पाखंडे। दहन राम गुण ग्राम जिमि, ईधन अनल प्रचंडे। श्री राम जी के गुणों के समूह कुमार्ग, कुतर्क, कुचाल और कलयुग के कपट, दंभ और पाखंड के जलाने के लिए वैसे ही हैं, जैसे ईंधन के लिए प्रचंड अग्नि। बोल दो सियापत रामचंद्र की जय। रामचरित राकेश कर, सरिस सुखद सब काहू। सज्जन कुमुद चकोर चित, हित बिहेसि बड़ लाहु। सियापत रामचंद्र की जय। रामचरित्र पूर्णिमा के चंद्रमा की किरणों के समान सभी को सुख देने वाले हैं, परंतु सज्जन रूपी कुमुदिनी और चकोर के चित्त के लिए तो विशेष हितकारी और महान लाभदायक है। बोल दो सियापत रामचंद्र की जय। राम रामा जय सिया रामा, मंगल भवन मंगलहारी राम रामा। राम रामा जय हो सिया रामा, मंगल भवन मंगलहारी राम रामा। कीन्ह प्रसन्न जेहि भाते भवानी, जेहि विधि शंकर कहा बखानी। सो सब हेतु कहब मैं गाई, कथा प्रबंध विचित्र बनाई। राम रामा जय सिया रामा। जिस प्रकार श्री पार्वती जी ने श्री शिव जी से प्रसन्न किया और जिस प्रकार से श्री शिव जी ने विस्तार से उसका उत्तर कहा, वह सब कारण मैं विचित्र कथा की रचना करके गाकर कहूँगा। बोल दो सियापत रामचंद्र की जय। जेहि यह कथा सुनि नहीं होई, जन आचरज करै सुनि सोई। कथा अलौकिक सुनहि जे ज्ञानी, नहीं आचरज करहि अस जानी। राम कथा कै मित जग नाही, अस प्रतीत तिन्ह के मन माही। नाना भाते राम अवतारा, रामायण सत कोटि अपारा। राम रामा जय सिया रामा, मंगल भवन मंगलहारी राम रामा। द्रवहु सुदशरथ अरज बिहारी जय सिया रामा। जिसने यह कथा पहले ना सुनी हो, वह इसे सुनकर आश्चर्य ना करें। जो ज्ञानी इस विचित्र कथा को सुनते हैं, वे यह जानकर आश्चर्य नहीं करते कि संसार में राम कथा की कोई सीमा नहीं है। राम कथा अनंत है, उनके मन में ऐसा विश्वास रहता है। नाना प्रकार से श्री रामचंद्र जी के अवतार हुए हैं और 100 करोड़ तथा अपार रामायण है। बोल दो सियापत रामचंद्र की जय। कल्प भेद हरि चरित सुहाए, भांति अनेक मुनीसन गाए। करिय न संशय अस उर आनी, सुनय कथा सादर रति मानी। राम रामा जय सिया रामा। कल्प भेद के अनुसार श्री हरि के सुंदर चरित्रों को मुनीश्वरों ने अनेकों प्रकार से गाया है। हृदय में ऐसा विचार कर संदेह ना कीजिए और आदर सहित प्रेम से इस कथा को सुनिए। बोल दो सियापत रामचंद्र की जय। राम अनंत अनंत गुण अमित कथा विस्तार। सुन आचरज न मानिहैं जिनके विमल विचार। श्री रामचंद्र जी अनंत हैं, उनके गुण भी अनंत हैं और उनकी कथाओं का विस्तार भी असीम है। अतएव जिनके विचार निर्मल हैं, वे इस कथा को सुनकर आश्चर्य नहीं मानेंगे। बोल दो सियापत रामचंद्र की जय।